कुछ बोलत नाहीं हऊ? कम से कम बताई देतू तो जाके ललकी से बनवाई देइत हम। अरे बहिनी, हमा पूछे के कवन बात बा? जौन तहार मन कहे उहे जाके कहि के बनवाई द्या। नाही अम्मा, जवन तू कहबू उहे खनवा बने। अब अपनी मर्जी से हमें सबके अवगतत ना है। वैसे घर में कौन कौन सब्जी बा? खाली आलू बा अम्मा, आलू गोभिया तो तू कल्हिए बनवाई दे रहू। एक काम करा मोटका दुलहिन कि ललका से कहि दा कि दाल बनाई लिए और जौन बाटे रोटी बनाई लिए और करैला के ना बैगन के भरुआ बनाई लिए और चटनी अचार तो सिरका उरका बचबै कीन, वही सब मिलाई जुलाई के खाई पी उठे। तो हम जात हई कहि देब अम्मा कि दाल बनाई लिए, भात बनाई लिए और भाटा के भरुआ बनाई लिए, बस। मोर पिया अनपढ़ गंवार हो, हरा जोतहियो ना जानई। मोर पिया अनपढ़ गंवार हो, हरा जोतहियो ना जानई। का भवा बहिनी ललका, उठा, अम्मा कही है कि दाल भात और भाटा के चोखा बनाई डारा। अरे हमार जिज्जी, अरे हमार जिज्जी, बोला ना कुछ। हमार मुड़वा तो लागत बा फाट परे दर्द के मारा। आहि रे दादा, का होई गे मुड़वा में हमरे? का होई गे बहिनी तू का? अबहीं भिनहिया तो तू एकदम सही सलामत रहू, भले भले रहू। और ये जुनिया का होई गे? अरे जिज्जी, का बताई, उ गैसिया जौन बा भतार काटी हमरे मुड़वा पे चढ़ गे जिज्जी। अरे जिज्जी, मुड़वा त लागत बा भाराई परे अब, आँखिया त एकदम जपट होई गे बा जिज्जी। आँखिया हमार जान ला खोले के नाय मन कहत बा, का करबे करी? ई बतावा बहिनी, हम तो आज पहली बार जिंदगी में सुनत हई कि केहू के मूड़ अब गैस चढ़ी बा और आँखी पे चढ़ी बा। आय? अरे जिज्जी, का दहिया से मुड़वा आँखिया अलग बा? और चाहे अँखिया में गैस बने, चाहे पेटवा में गैस बने, चाहे हथवा में बने, चाहे गोड़वा में बने, और कुल शरीरिया तो एक्के हुए जिज्जी। सबके नसिया तो एक्के मिला बा। अरे माई रे, अरे दादा रे, हमरे अँखिया तो कुछ देखाते नाय ना। लागत बा मुड़वा उड़वा फाट के अब्बे निकल जाए, दुई टूका हो जाए दीदी, दुई टूका। लागत बा कि एके तबियतिया सही में बहुत खराब बा बहिनी। अरे राम, मुड़वा से तो देखाते ना, अँखिया अँखिया लागत बा फाट के अब्बे चार टूका हो जाए जिज्जी, का करबे करी, आहि रे दादा। लागत बा बहिनी, एके तबियतिया सही में बहुत खराब बा। रहा दे बहिनी ललका तू, और जात हई हमहिन बनाई डाल जानू, तू आराम करा। अरे हमार जिज्जी, जानत हऊ, अब तू खनवा बनउबू, हमका केतना लाज लागत बा जिज्जी। का करबे करी, हमार आत्मा गवाही ना देत बा कि हमरे रहते हुए हमार बड़की जिज्जी खाना बनावे। का कहबे करी जिज्जी, हमार तो तबियतिये नाय सही बाटे, और तू कैसे खनवा बनउबू जिज्जी? हमरे तो बहुते लाज लागत बा, जेठानी के बनवा खाना हम कैसे देवरान होइके बैठे बैठे खाई। आय जिज्जी, रहा दा जिज्जी, हम चलत हई बनाउब जिज्जी, रहा दा, रहा दा जिज्जी तू। नाही बहिनी, रहा दा, रहा तू ललका, तहार तबियत ना सही बा बहिनी, तू आराम करा जानू, हमहिन बनाई डालब खनवा, का करे, एक बार दुई कौर बनवहिन को तो बा, अब कौन पहाड़ उठावे के बा। तू आराम करा ललका, दू टिकिया दवाई वाई खाए ला, ना हुआ तो कहा मंगवाई देई बनवारी से, और जौन बाटे हम जात हई बनाउब, तू आराम करा, अब हम बने के तब लाउब तू का खाना, यही खाए के फिर आराम करा तू, तू बिहान तक सही हो जाबू। देखा, काम करावे ताई दिमाग चाही, दिमाग। बड़ी आ रही बड़की जिज्जी बन के हमसे काम करावे। जैसे बड़की जिज्जी अपना मोट के हई, वैसे उनके दिमागवो मोट के बा। उनके दिमाग चलत होत ना, तो काहे का आज दिन। देखा हमार दिमाग, कितना टैलेंटेड हई हम। जिज्जी का कैसे अपने झांसे में लइ लेहेन। अब पूरा खाना बनइहें जिज्जी, और हम बैठे बैठे खाबे, और खाए खाए आराम करबे। बस, हम हई ना टैलेंटेड। अब बतावा बहिनी, जब हमहिन के खनवा बनावे के रहा, तब बेकार में हम दखिनैया के, वो ललकी का गोरत रहेन है। आय, अब तक तो हमार पूरा खाना पीना बन के खाए पी के हम चौका बर्तन कुल कई डारे होइत, और नसई ओकरे पीछे बाझ रहेन हम। सुनू बहिनी, सबके हाथे में, सबके पेटे में गैस बनत है, हमरे देवरान के, उनके मूड़े में गैस बना बा। ई तो हम पहली बार जिंदगी में सुनत है कि मूड़े में गैस बनत है बहिनी। का दुलहिन, खनवा तोहार बनि गए? होई निचकान कि ना आए वही? अब खनवा तो ललका बनवैया रही हैं, अब तू केस खनवा बनवत हो? हाँ अम्मा, लेकिन काव करी, ओकर जानतू, ओकर तबियतिये नाय सही बा, ओकर मुड़वा बहुत पिरात बा, अँखिया खुलते नाय ना, हथवा गोड़वा फाटत बा, मुड़वा लागत बा फाट के चार टूका होई जाए। तो हम कहन बहिनी तू आराम करा, हमहिन चलत हई बने डालब। और तब इतना जूनी होई गए ना, तो सुबह हम जानत होई हमका बने बा, तो हम सुबह ही बने डाले होई। अब बहिनी हम बुढ़ाई गए, लेकिन आज तक कहियो ना सुने कि केहू के मूड़े में आँखी में गैस चढ़त है। आय? और तू कहत हो कि ललकी कहत बा ओकरे मुड़वा में गैस चढ़ गया बा। तहिन होके आदतिया बिगाड़ दे है दुलहिनिया, जाने? तोहिन जाति वाजस भय बा। उ तो मन पर का पाई बा। उ कह दे कि दीदी हमार तबियतिया खराब बा बस। और तू दौड़ के जाबू, पूरा काम कर डरबू घर के। ए अम्मा, एक कम है तब कमवा कर देत है ना। अलगे हो जाए तो थोड़ा उनका कमवा करे आओ, चाहे उनके मुड़वा पिराए, चाहे उनके गोड़वा पिराए। जानू कि नहीं? मने वैसे एक एक नौटंकी लगाए रहे तो घर कमवा तू ही करबू? आय? उ नाय कुछ करे, उ नाय पतो हुए। तू छोड़ छाड़ के बैठ जा, खाना पीना ना बनावा का। जब उनके भूख लागे तब आप आइए, आपन बनइए और खाइए। अब खाना ना बनाओ तो हमार छह ठी लड़िका है, वे काव खइहैं, तू काव खाबू, हम काव खाब, और कद्दू के बप्पा काव खइहैं? ओकर कौन बात बा, उ तो अकेले बा, ओकर मर्द बहरे सऊदी का कमात बा। उ तो आपन समोसा चाट कुछ भी मंगाए के खाए ले, ओकर पेटवे भर जाए। अरे बहिनी, का बताई, पता नाहीं कौने सैती इनका हम घुघटावा बियाह के लेके आयन है। पता होत तो अपने बेटा के हम बियाहे न कइ देन से। मारे है रौरवा कइ दिए हैं ये। अब पता ना खाना बनाव नौटंकी करत बा कि सही में ओकर तबीयत खराब बा। हमरे तो कुछ समझिए में ना आवत बा, आखिर कौन बात है। अगर इतने ओकर तबीयत खराब बा तो चलो ओका अस्पताल में भर्ती करा देवा जाए। आय हम काहे भर्ती कराई बूढ़ा? आय तहार दुलड़की पतोहिया हुआ सुनरकी, छोट बहु, छोट मोट, हम काहे भर्ती कराई? जाके तू भर्ती करावा। अच्छा ठीक बा, जाई हम तनची टिहुरी के माई बलाए रही, जाई तनची उनसे मिल आई, देखी का कहत है तब आई। अच्छा ठीक बा अम्मा, जा जल्दी आऊ। अब बहिनी हमहू के लागत बा अम्मा ठीक है कहती है, ऐसन बात बा का? जब एकर खाना बनावे के पारी आए तब कहे कि हमार पेटवा पिरात बा, हमार गोड़वा पिरात बा।